निकली हउए और घूमत टहरत बाटे, ओमा तो का देखा? ई सरवा नीम ना, भे गर्मी झरई शुरू होइ जाई। रोज दुआर बटोरा संझा शाम तब भरर, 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 पता नहीं का गिरत रहत है, पता नहीं कितना बटोरे जाए। हैं? मन कहा तो सारे के, ये दाई पारी छाँट दे, पूरा पेड़वा ही छाँट दे। देखी कहाँ से गिरत है। एकदम परेशान होइ गए, तनी अब का सोचे छाए रहे, एक मारी ना के कुछ करी। हे बाऊ। का पतोहिया? कहत रहली ना। हाँ। हमार ना आज बहुत मन करत है। हाँ? हाँ। हमरा बहुत मन करत पतोहिया। अरे बाऊ, हमार ना मुर्गा खाए के मन करत है। हमरा उहे मना करत मुर्गा खाए के रे। अच्छा? हाँ। ए बाऊ हो, जाता ले अइता ना, बनाई त एकदम मसाला मार के और चाट चाट खावा जाते। हम त कहत रहे ना, हाँ। सहरे खड़ाई ले जाए। खड़ाई? हाँ रे। ए बाऊ, तब त और मजा आई खड़ा लेके अइबा त। दुई मिला है, मस्त सारे का भूज के बनाए जाए और संझा सुबेरे दोनों टाइम खाई जाए। हाँ, कहा दी ना, हऊ जौन आहल हऊ, रहला लमका लमका वाला ना, ओके हम खावे, जौन बोल जाला लेग पीस। अरे, लेग पीस खाबू, मुँह तहा लेग पीस खाई ले। तब ढेर के लेके अइबा त लेग पीसिया हम ही खा ले त का हो जाई? अच्छा, चल ठीक है, खा ले। अब कहत है ना, हाँ। ओमा जौन करेजिया होत है ना, हाँ। भूज के नमक लगाई के हमें दे देते। हाँ, हाँ, बाबू, दे देबे, ठीक है? और तू खूब चाट चाट एकदम खा ले। हाँ। नीक भी लागी ना। हाँ। और ना, ओकर जौन उ होत है, पिछुआ वाला होत है। पिछुआ वाला? हाँ, तुहे ना पता का? कौन पिछुआ वाला रे? अरे, ओकर होत है, हमरे याद ना आवत, जो गड़िया? हाँ, हाँ, एकदम कड़ा कड़ा रहला, खाए में बहुत नीक लगला। कब रे मुर्गा गाड़ केउ खाए? तू तो ओ दिनवा लिया लला, देखत रहले, नोच नोच खात रहला हाली हाली। अरे, गाड़ ना रहा, गर्दना रहा ओकर। अच्छा, गर्दन रहला? हाँ। हाँ, बाऊ, उहे गर्दनवे, उहे ई वाला। हाँ, हाँ, ओके गर्दना कहत है। हाँ, हम, ए बाऊ, जाता लियाइता ना, तब बनाइत। अरे, रुपया उपया रखे है कि ना तै? ए बाऊ, हमरे लगे त पैसा नाय बाटे। और जवन देहे रहे 500 रुपया, का करे ओके? 500 रुपया? हाँ। उ घरे में रख लेला। उहे पैसवा देहे होत त हम जाइत बाजार से लेके आइत। तोरे लगे पैसा नाय बाटे? पैसा कहाँ से रहे? सरवा जवन रहत खतम होइ जात है। अच्छा, चला ठीक हो बाऊ, काट ला ना। हाँ। हऊ जवन मंदूरिया जवन रोटिया होला, जवन फूलल फूलल रहला, उ वाला लेके आए ना तब। अरे मंदूरी ना, अरे तंदूरी कहत है ओके। तंदूरी कहत? हाँ। अच्छा, हमें ना पता रहा, हम एक दिन गला सदिया में ना, तो उहे कहे कि हई मंदुरिया, मंदुरिया गोलका गोलका फूलल फूलल रहला, मोलायम मोलायम अरे खाए रे, बहुत नीक लागत रहा। मंदिरिया ना, हाँ। मंदिर सीधा कहा कर, मंदिर, तंदूरी, का? तंदूरी। तंदूरी। तंदूरी, हाँ, तंदूरी। हाँ, हाँ, तंदूरी। हाँ, अब मंदूरी मत कहो। नहीं बाबू, अब तंदूरी कहो। हाँ। ये? हाँ, त हम तैयार होते त लइका पैसवा जाई। हाँ बाबू, चला हम देई तोहके घरवा में। अरे त लइका उते कहाँ नहीं ना? यहीं लइके आई? हाँ। यहीं लइके आई बाबा, सब देख लेई तब। हाँ, काहे कि पतोही एकर पैसा देबा, अब भाई कोनो पिएला हमें रस्ता मिल जाई। लेकिन बाबू, हमार रुपया खर्च ना होए के चाही, जान ले। अरे चल, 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 दे चाही। चला अंदर दे। आ भाई। हाँ। अरे राम। चला बाबू, चला। हाँ, चल, चल। आवा बाबू। हाँ, हाँ। ए बाबू, यहीं रुका, हम लेके आवत ही। हाँ, हाँ, लेके आओ। आ, सारे का मुर्गा एकदम खड़े ले आई। और ओके लिया के आवता, दोनों टाइम खावे दा। ए बाबू। हाँ। ला, ए बाऊ हो, देखा ही ना, बहुत मुद्दत से एकदम चोराए के रखले रहली है, एमना ज्यादा जिन खर्चा करिहा। करे तो 500 के नोट है। हाँ, 500 के नोट हउए। करे पतैया। का? तब तो अम्मा हमारे के देखा बाऊ, हम अब्बे वापस ले लेबे, हम खाली मुर्गा खातिर दे दिला। इतना दिन होइगा हमें पिए, एक ले ले, 70 रुपया खाली खर्चा होए ना। नहीं, 70 रुपया ना बाऊ, तू मुर्गा बस लेके आया 200 रुपया बस, उससे ज्यादा ना खर्चा करिया। मतलब 300 रुपया तो वापिस चाहे? हाँ, 300 रुपया हमें चाही। चल दे। खाई ला, झोला, ओकरे बाद ने, हऊ जौन कहली अबई के, गोलका गोलका मंदुरिया। अरे बाप। ले ले, हाँ। तंदूरी ना बहिनी। हाँ, हाँ, वो तंदुरिया बाबू, तंदुरिया ले आया। साइकिल वहाँ बाटे। हाँ। साइकिल लेके जा, लप से लेके आवा। ठीक बा। हाँ, अब आऊ ने तनी जल्दी करिहा, ठीक है? ए मारे की बनाइब ने, तो खाबा जल्दी से ने। अरे हम चुभत बाटे। लेके आई, ओका भूजा पहले कहे रहे ना। हाँ। हाँ। चला, अच्छा। जाई तब? नाही, तनी रुका बाबू, कहत ला ना कि उहो ले ले, हाँ, मसाला। हाँ? हाँ। का रे पतोहिया? मसाला ले ले हा, तेल ले ले हा, लहसुन ले ले हा, डाले बिदा। कहत है ना कि मसालावा खड़ा ले ले कि पुड़िया वाला? ए बाबू रुका, ऐसन वाला मसाला ले आन, खाई ना तो एकदम चू जाला। लार चुआइबू तू यहाँ? अरे तो बाबू, हम का दी, अब इतना दिन से मन करत हउआ, त का करी? ऐसन करा बाबू ना, साइकिल जब लेके जाबा ना, पट्ट देनी लेके आइबा। और हाँ, कहीं ये दुआरे वो दुआरे रुकिया मत, ठीक है ना? अरे हम केहू दुआरे ना रुकब, टेंशन जिन लेता है। हम गए और तुरंत ही आए हम। हाँ, ठीक बाटे, साइकिल वहाँ हुआ, लेके जा। चल ठीक, तो करई लेडीज बैग के तभी ले आता है। ई तोहा देब दा ना, ए पैसवा रख लाली, उहे ना देहली है तोहा। अच्छा, अच्छा, ठीक है, तो हम जाते हैं। जाते हुआ? हाँ। हे बाबू, तनी जल्दी आ। अरे, अभी रोके रहा 4 घंटा से। जल्दी करा, गा जाए ना देता नहीं, बाऊ, बाऊ करे, तू कब जाब, कब आइब हम? हाँ, ठीक बाटे, जा जल्दी से लेके आवा। ठीक है। हो देखा हो, बुढ़वा एकदम मार सठियाए गल बाटे। का 500 रुपया देख लेहस त लार चुए लाग ओकर, हाँ? पिए बिदा मांगे लगना। देई थे तो हमार 300 रुपया लिया के दे दिया गत्ते से, हम अपन चोराए के धरम। चली घरे में। चली एके सी दे, बतावा। लैस बैठावे के बाटे, अब घर में ससुर इतना काम करे के हुआ। एक हमार भतार हने, दिन भर खाली सुतल रही। सुतले के सिवा कुछ नजरो नहीं आई इनके। जैसे खरखरात है बहुत। हमें ई बतावा। का? हो सबेर, हो संझा, सार खटखट, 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 खटखट चलौले रहत। अच्छा, ई बतावा, हाँ। आ ई ठाट बाट लगा के कौने माई मेहरी के बहरिया तू जात हया? आय? जात रहे बजारे। का जोर थे बजारी? हाँ? का जोर थे बजारी? जात है जनो महुआ रानी से मुलाकात करे। कवन महुआ रानी हो? हाँ? कवन महुआ रानी? अरे! अच्छा, एतना सुन लिहा कंचोदऊ, खड़ा हो। अगर ये आज पी के आइ गइला ने, हाँ। आ ना तुहे लतियावत लतियावत तोहर गोबर निकाल लेली ना, तू कहला का? एतना जान लिया कि अगर पी के अइला घर में। आपन पीत है, ठीक है? दहेज में ना लिया रहू पैसा कौड़ी। दहेज में ना लेकर पिया पिया टिबियात गइल, ऐसा लगाला ना तोरा पी लिया, तुहे जीत गइल, तू खतम हो जाबा अगले महीना में। खतम हो जा तो दूसर मिल जा, तोहे कौन टेंशन बाटे? ना, तोरे के नहीं ना मिली। और सुना? हाँ। सेंट मार के मेहररुआ वाला हग के कबो हाथ ना धोत रहला, नहाए जात रहला, छिरिक के बगल, छिरिक के बगल आवत रहला है। और आज तू सेंट मार के जात है या? और कौन मेहरारू के गइला ने, तेतना तू जान ले है ना, तोहार हम निर्गत कई नाई, बताई देती। आ सीए का थे, यही से रोजी रोटी चलते। तू 100 रुपया कमाए के लेके अइबा, तो रात भर ऐसे ऐसे करत अइबा, तोहार 100 रुपया ओरा जाला उधरे। अरे तो का करी, अब जनते हो काम करे के बाद एक चाहत है, तो पी के आई थोड़े से। दुनिया में तोही मनसेधू हुआ गउँवा में, तोरे लाज शरम लगत, इतना बड़ा बेटवा हो जाला, हैं? इतना बड़ा बेटवा हो, अगर कबो के चड्ढी लेके अइला, हम ही कुल कैली को हो? बोला। सही हो ना, देखात रहे औजार सही रहे। ए, फालतू हमसे जिन बोला, बता देती रे, मार के मुँह फोड़ देबे। तबन सब जाने लइका के लइकी हो। ई कौनो बात ना भइल। ऐसे हमार माई आई, तब तू मरे लगला, तोरे 100 रुपया ना जुड़ल, हम गोल्लक के फोर फोर के कैसे कैसे ऐसे चलत रहे, एक दिन तू डिवोर्स दे देम। डिवोर्स दे दे तू, बहुत बढ़िया करतू है। हे, अपन खटारा लेके चली जातू अपने नैहरे, सुते में सरवा बहुत तकलीफ होता है, रात दिन खड़बड़, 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 खड़बड़ और करे। बेटवा उठा ले जात, नीचवा चटाइया में घसर घसर करे, तब समझ में आए, जितना तोहार माई रखले रानी, एक तू एक खटोला ना रखले, सुते बिना मर गई नहीं है, समझा ले, ज्यादा बकवास जिन करा। बेड लिया हो, बेड धमकी जिन दे, समझू? बेड धमकी देत है, जौन पहिले है नहीं, हमरे बउआ के दवा उतरवा चड्ढिया करके भेज दे तू है, समझ में आ जाए अब तोरे। अच्छा, ई तोहर बाबू दे रहे हैं? नहीं। तो का करबी, जा कहत रहो कि ले जा, सिवा लियो, सिवा लियो, बढ़िया जा, तू लगता। कहते बेटवा बिना धमकिया दे, उहे बतिया का थी, इहो तोहर उतरवाए लेबे। घर में राशन पताई है, तोर से लाज शरम लगत है? का करते लाज लगे, जब हमार कौनो हुआ ना हो, तो कौन लाज लगे? तो कमात है, तो कमाओ। गुचेलबा कैसे? ढिड़वा में भरबा का? तब तो निपुरे लगाला, हैं? कमात हऊ, रात दिन तो खटखटाए हऊ। तू जब नींदे ना पूरा हो तो कहाँ जाब कामे पे? तू मर्द हया, मनसेधू हया, कंचोदऊ होगा, चल तू भगौती ले जा, तू कमाई के लेके अउता, हम घरवा के तो बजट बनाए के रखी। एक लड़का ओकर पढ़ाई लिखाई, जैसे अनपढ़ अपना, वैसे बेटवा अनपढ़ करिहैं। ना मतारी बाप इनके पढ़ौने, ना लिखौने, बेवड़ा, पता नहीं हमार किस्मत फूटल है भगवान। जियत इनकर माई रहते, टंगिया घींच के ना पटक दी, मर जाती नहीं नीचवा। हाँ। हमरे माई के मारना? हाँ, तोरे माई के मारना है। पप्पा, देखा, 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 बाबू कहत रहे, इतनी पहलवान मेहरारू जिन लिया। पहलवान और पहलवानी तू देखले का आया? जौने दिन उधार जमने, वो दिन तू अब उतार देबे हम। इतना तू जानत रहे। अच्छा, ई बताओ, कैसे काम में जाई? रात में होए अखाड़ा और दिन भर का? ये जो जब कच, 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 कच तू झगड़ा करबा, तो हम ई चलाई, तू सुते ना देवे से। ना सुते देबू, तो हम दिन में सुतब, कामे पे ना जाब। कामे पे ना जाबा, तो एक दिन तू लात खाबा और जाके सब्जी ले लेबा चौराहा पर से। सब्जी? हाँ, सब्जी चाहिए मैं। लमकी खाबू, गोलकी खाबू? नहीं, हर दइया बैगन सैगन ना चाहिए, दइया अथुआ ले ले आया, कब आलू ले ले आया, गोभी ले ले आया और उ ले ले आया, शिमला मिर्च ले ले आया, जा। यानी कुल गोलके खाबू ना? हाँ, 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 जा। दूध गोलका हमरो हुआ बनाए के। ए, हाँ, फालतू अगर बोलबा ना तो भाग, तो का भगौती ले जा। जात है, का चिल्लात हो? अब लगा छोला ले ले आया। कटलेस न खाबू? नाही, जा। हाँ? नाही, ना, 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 ना। ठीक। जल्दी आया ने? एकदम जल्दी आओ। एकदम जिंदगी नकुआ जनम, बल्कि ने हमही मनसेधू रहल होइत ना, तबो इनकर हम शौक सिंगार तो पूरा करीत, लेकिन ये हमार जीव जार देल हन, पूरा टेंशन एकदम मूड पिरा। सिर में दर्द होए लगत है, हे राम, कैसन पतोहिया। अरे बाबू। कैसन तई कपार फान देख बैठी है? बाबू, हमार किस्मत फूटी गइल। का भरे? का बाबू बताई, जवन तोहारी बेटवा मिलल बाटे बाबू, तू ते आन के घरे खाया, इनकर हाल सुनबा। का बात है, बताओ। बीड़िया पियत आवे, धुआं उड़त हो, खोखत आवे ना। चुप रहो, चुप रहो, का बताई सारे के रे, हाँ। बीड़िया पियत आवे, धुआं उड़त हो, खोखत आवे ना। मोर दमाहवा सजनवा खोखत आवे ना। चुप हो जा, बताइए, बहुत तकलीफ हो तोके जानत है, लेकिन ते कहाँ रोवत रे? हम है ना। का कहत है? मतलब हम है, हमसे बताओ ते, कैसे ना समझाइबो के हम? बाऊ कहाँ चले तू दू चक्कवा पे? अब का बताई पतोहिया, जब कहता है त ये सरवा धोतिया, हम कहत रहे ना पतोहिया। हाँ बाऊ। खड़ी हो रहा है। अरे, कस खड़ी ना होत रहे हमार साइकिल। ऐसे पकड़ ला। पकड़। हम कहत रहे ना पतोहिया। हाँ बाऊ। हम बाजारे जात रहे। बाजारे जात है? हाँ। का करी बाऊ, हमार तो किस्मत फूट गल, हर चीज के लिए वा तरस जाइला। अरे, हम तो तोसे कहे रहे कि कौनो दिक्कत होई, बतावा कर, हम देवाई देब तोके, हम पूर कई देब तोर। एक एक रुपया लियाइला, रखीला, पी जाने। हमरे पास ना लिपस्टिक ह, ना हमरे पास काजर ह, ना हमरे पास पहिरे के को कपड़ा रह गया, ना पाउडर ह, ना सेंट ह, कुल। अरे बापा। नहाए के एक दिन ना सेंट मारी पाँच बेरी, कंचोदा पूरा सेंट हमार खतम कइने उने। ते काहे घबरात है? ए देख। ई ते बड़की नोट हिया। लेकिन तू का करबा सुन के हमार विपत? जा, अपन का करे जात है बाजारी? जात रहे मुर्गा आने। पतोहिया हमार देहे रही, काहे बाऊ जा मुर्गा लइके आवा। जा लिया खा अपन लगन नगद नगद। ये पतोहिया सुन रे, हम तोके बिना का का चाहे बता, हम लेते आई। हमार 100 रुपया में लिपस्टिक होई, हाँ। काजर होई, हाँ। और सिंदूर होई, हाँ। और रुका बतावत ही, क्लेचर और सेंट, खाए वाली सामान, ये कुल चाहिए हमें, और का चाहिए? चलते रोज, हाँ, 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 हम एकर लेते आए पूरा। लेकिन हमें 800 का मैक्सी ले ले तब आऊ, गर्मी पड़े वाला। अब की बारी हमार पिलसिनिया आवत पतोहिया के बताइब ना। नाहीं, हमें चाहिए। अरे तै आवे दे, बतिया सुन, आवे दे पतोहिया के बताइब ना, आ लिया तोके देब हमने खरीद के। जा, हम तोसे ना बोलब। ए, सुन पहले। चाहे जैसे करके लेके आया। अरे हम बिल्कुल लेके आइब ना। ठीक। कहा थे ना पतोहिया? हाँ। तै सांवर भले से, लेकिन तोर गढ़नी हमें बड़ा निक लागत है रे। हाँ। अरे बाऊ। हाँ, हाँ। बाऊ, कितना नोट है। सही बताई पतोहिया। गइना ठीका पे मारे बिना। अरे ओके सारे का ध्यान देत है? हैं? हम केहू से खराब है का? नाहीं, स्मार्ट है। हाँ, तब बतावा बहाय। लेकिन तोहार पतोह जल्लादी नहीं हो। और ये तो पतोह जिन बतायो कि कोनो खबर, हम तो कहे ओसे। हम कहे अगर चंदुआ बहू आवे तो ओके कुछ देबे देवा कर। जल्दी ना बोलतीन। ना बोलतीन ना, हम कहे हमरे ओकरे बीच में कोनो बात हो तो के बोले के ना हो। आज अगर ने हमरे पास ना तैयार हो, कोनो सामान ना हुआ, ना हमरे पास मैक्सी, हमरे गर्मी होला, हम भाग जाब नदी किनारे। अरे ये सुन पहले, हम जात है तोर लिपस्टिक विपस्टिक पाउडर साउडर हम लेके आवत है, कह दे पतोहिए पता नहीं कहाँ पैसा आई गिर के। हाँ। ना? ठीक। हाँ, ओसे कह दे का करवाई करे हमार। हैं? त तोहे लिया के देबै और मैक्सी और रही कम बदमाम लेते आए। हाँ, रात में पैरबी ना। त जाते हम बाजारे। हाँ, ठीक है, जा जल्दी आए ना। अरे, एकदम खुश हो गए, अरे, हाय, हाय। जा। ठीक है, पतोहिए हम जाते हैं। जल्दी आया। हाँ, हाँ। अरे, अरे। 500 रुपये लाला, 100 रुपया के लिपस्टिक हो जाए, लक्ष्मी के सिंदूर हो जाए, फाउंडेशन हो जाए और क्रीम हो जाए और का बतौली है, मैक्सी, 800-900 के मैक्सी मिली, वो कॉटन वाली। लेकिन हाँ, माने न, हमें बहुत अच्छा लगा न, काहे कि माने न बहुत ज्यादा। चली कौनो और काम कर ली, बाद में सियब, जब लेके आइए थाम ले बचरवा में। रोज, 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 रोज जौन पदियाए हिन हमें न, एक्को दिन इन्हें खूब गिराए के बल भर मार देब जौने दिन न, ओही दिन से हमार पीछे छोड़ देइहैं। 1 रुपया जौन हउए, न देइ के न कुछ, खाली सिलाई मशीन कई कई जितना कमात है, कुल अपने जौन नैहरे भेजत है। हैं? नैहरे के बहुत घमंड है, इन्हें मार के एक दिन नैहरे भेजत तब सही। का बड़का बाबू, कहाँ जात है यार, घुसेड़े? हाँ? अरे। तोहरा जौन दिमाग खराब होइ गया। अरे बच्ची, दिमाग ना खराब होइ गया हमार। का करत है यहाँ? बैठा है, जात है बजारे। बजारे? हाँ। हम आऊ बजरिया ही जात रहे। का लेवे? अब का बताई बच्ची, हमार पतोहिया ना, हाँ। हमार पतोहिया सामान मंगवाए बा। का मंगाए है? लिपस्टिक विपस्टिक मंगा लेस का? हाँ। तब आज मुस्काते है, तू ही फंसाए है अपने पतोह के। सुन पहले, कहत रहे ना, सामानिया तो बताए बा, लेकिन हमें बजटवा कम पड़ता। बजट कम पड़ता? हाँ, तई बतावत है, तई जोड़ दे कितने क होए। का का मंगाए है? बतावत है ना सामानिया। हाँ, बतावा। कहे रहे ना, बाऊ हो, लिपस्टिक लेते आया। हाँ, तो वो होई कि 20 रुपया कब मिलत है? हैं? हाँ। नहीं। 20 रुपया के मिलत है। काहे कि 100 वाला लेके आया। ओहो, वाटर प्रूफ मंगाए है। हाँ, काहे, तब तो 100। जैसे चाटी हम छुटाई ना। तब उ 100 रुपया का, बड़ी महंग होंगे ना, बहुत दिन को, आज हम थोड़ी खरीदे रहे। अच्छा, एक और हन, पाउडर कहत रही न। पाउडर वो समझ लो 100-150 को वो पकड़ के चला। हाँ, और ना, और क्रीम। क्रीम? हाँ। ओ हो हो, कौन क्रीमिया मंगाए हो? अरे, मुँह में लगावे वाला। अच्छा, फेयर एंड लवली। हाँ, फेयर एंड लवली। तो हाँ, एकदम सुताए के लगाए, टेंशन नहीं ले। अरे, अपना लगाए हो। अपना लगाए? हाँ, मैं कहत रही ना कि बाबू, जब हम क्रीमिया लगाइब ना, हाँ। हम एकदम गोर लागब। तब तो हम देह गोर लगे थे। का हो सार? अरे खनवा पनिया। हाँ, हाँ। और न बच्ची कहत रहे ना कि नाइकी का होत है, नाइकी? नाइकी? जवन मेहरारू है पहिना थे ना, ओहो, खुला, खुला। Maxi, maxi. Maxi? हाँ। हाँ, हाँ, मैक्सी। मैक्सी कहत रही था, हाँ। वो खरीदबा का? हाँ, उ कितने का है? अरे, तो कुल 1500 के लगभग सामान ही, तू बजट बताइ देते हैं। आ सरवा 500 रुपया ले आई तब 1500। ये बच्ची, हम का बताई, अपने पतोहिया के दिल तोड़े ना चाहत है हम। तोड़बो जिन करे ना, देबो न करे तो है, मार भगाऊ दे घरे से। पैसवा कम पड़ते, कर्जा कुछ दे देते। कर्जा ना है हमरे लगे। एक तो देखा था सरवा जौन हो, हम कितना दिन से साइकिल के पीछे पड़ा है, अपन साइकिल दे देता ना, हम कामे सामे जाए तो पैदल सरवा दिक्कत होत है। दे दे तो, लेकिन पतोहिया हमार बिगड़े। पैसा देते खर्री खर्रा तुरंते जौन है लेके जा पतोहिया के सामान, खुश हो जाए। भैया भाई, अगले महीने में हम 3000 खरीदे रहे हमें के। 3000 लायक ना हो। हाँ। 500 रुपया लायक हो। भैया देख, पतोह के बात काटे ना जाते, 1000 देते ले ले, और पैसा हमें दे दे। हमरे लगे 1000 हइये ना, 500 हो। 500 बाद में ले ले, बा बढ़िया ना? एकदम, एकदम टनटन है। तो 500 बाद में ले ले, घर में आके ले ले। हमार पतोहिया खुश होइ जाए कि ना, ले सामान ये ले जा। एकदम खुश होइ जा, लेके जा। हाँ? हाँ। तब पैसवा दे भैया। पैसवा दे? हाँ। रुका रहा। हाँ। दे, कह दे, हेराइ के बजारे गए रहे। हाँ, तो साला 1000। 500 बाद में देब ना। ठीक है, ठीक है। अब उतरा। हाँ, हाँ। हाँ, अपन झोलवा ले ला। आय? झोलवा ले ला अपन। हाँ। चला, साइकिल मिल गया, अब काम में जात दिक्कत न है। रोज ओकर ताना सुने के होत रहा ना, कामे पे ना आ जात है, कामे पे ना आ जात है। कुछ ना, अपने मेहरारू के बैठाओ आगे। गमछवा ना देबे का भैया? अच्छा, ई बताओ, अगवा के डंडवा का होई एकर? अरे, डंडवा लेडीज होई। लेडीज साइकिल तू जौन 1000 में देते हैं, हट, हम 500 रुपया अब ना देब जा, जौन। अच्छा, जा भैया, तू जा लेके। बताया मत हमरे घरे, अगर केहू पूछे हमरे गाँव में। केहू से ना बताउब हम। हाँ, जा। चला, ठीक है। बतावा, 500 रुपया ले रहा, 500 रुपया यूज ले ले। साइकिल गई थी, गई सरवा। कह दे पतोहिया बजारिया में रखे रहे, पता नहीं कौन सार चोराए ले गया। हाँ? एकदम परेशान कइ दे रहे हैं। अब इनकर मुर्गा त बने, अब अपने पतोह भी ना, हमें कहीं भी ना, चले जा। अरे वाह, केहू बा ना? पतोहिया, या पतोहिया। आ गया। केहू आवत ना है? नाही, केहू ना, हाँ। बैठ, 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 नहीं, बैठ, हाँ? बैठ, बैठ, बैठ। कहा था ना? हाँ। तोरे चक्कर में साइकिलियो बेच दे। इतना माना ला हम। हाँ। देख तनी हम का का लिया है। देखी। तै 100 रुपया बिन कहत रहे ना? हाँ। 200 रुपया बा। लिपस्टिक। पहले यही देखाई। अरे टिकुली हा। ओहो, का कलर कलर हो। जवन जवन साड़ी पहनबू, तवन तवन टिकलू लगावत। और देख पतोहिया, यही वाला। पाउडर? हाँ। गजब। बड़ा आनंद आवत रे, महका तो बहुत बढ़िया ही था। और का? 100 रुपया के दे रहा। बीबी वाला है और हाँ। हाँ। और ये टिकुलिया। ई तो छोटकी छोटकी बड़ा निक लगी हमरे ऊपर। तोरे ऊपर बड़ा सुंदर सुंदर लागे एकदम। तोरे अखिए कजरवा। हाय, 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 हाय। अरे बुढ़ऊ। और है। 140 रुपया का सिंदूर है लिक्विड वाला। हाँ। अरे गजब, बुढ़ऊ, गजब। अरे, ई ते और गोराई अब जैसन तो सड़िया हो, ऐसन किरमिया लेके आए। ऐसन देखले ना रहली, बाप रे बाप, बिको टर्मरिक, अरे तू 1500 तो खाली हम लगाए है। मानता ना मैं तो का। हाँ, अरे देखा। ओए होए। एकदम जान काटत हऊ तू हमारी, सोच ला। तब ओकरे बाद ने तू हमके बहुत खुश कैला, बड़ा अच्छा लगत हउए। हाँ। साथ ही तब, हाँ, तब दो चार दिन रुकला तब आई। कबो हमरो यहाँ चली आवा करा। चला ठीक है। हाँ, हमार पतोहिया बुद्धू होके ना समझदारी होते ना। हम कहा थी हाँ। कि कुल समनिया हम उठाए के रख दी, नहीं अटीदरवा पटीदरवा देखें तो काव कहिए, समझत ना है यार। ले जो भर देते हैं। भर के ले जो रखिया। हाँ, रख। भर के रखिया। जाके अब चले घरे में। तब हम जाते बताओ। अरे है, एकदम खुश हो गए बा। एकदम। और लगत हमें पटा तक का धीरे धीरे। एकदम लाइन पे लिया दे, घर एक दिन बुलाई, मस्त मजा आए। हाँ, आए। देखा बाऊ, कब के गए हैं, 1.5 घंटा से मुर्गा आने, लेकिन अबहीं तक लौके नाय। हाँ, और हमार जब मन एकदम खतम हो जाई मुर्गा से, तब मुर्गा लेके अइहें, तब बनाहू में न मजा आई, न खाई में मजा आई। एकदम हम खिसियाए गई बुढ़वा से। का भल बाऊ? का भयल बाऊ? अरे बतइबा कुछ, का भयल? का बताई भदैया? का भयल? मुर्गा लइके आवत रहे। हैं? साइकिलिया हम बांधे रहे, साइकिलिया लइके मुर्गवा उड़ गया। साइकिलिया लइके उड़ गए? हाँ, हम कहे खड़ा कइके मसाला ले ले, सरवा साइकिलिया लइके उड़ गया। ए बाऊ, अब का करबा? मुर्गवा लइके साइकिलिया उड़ गए? हाँ, देखावा ना करे, बहुत देर हो गया, मिला ना। अच्छा ए बाऊ, रोआ जिन, रोआ जिन, जाए दा, ठीक है? तब पैसवा बचल रहल कुछ ने? पैसवा कहाँ से बचे? सरवा का मसाला लेत रहे, हम साइकिल के चक्कर में ओके लगे पैसा भूल गए। गए हम कहे, "भैया तोहर लगे पैसा दे रखा है, हमें पैसा ना दे।" अब का, न मुर्गा आयल, न मसाला आयल, न साइकिल, साइकिलियो लोग पत कइ के धाय देहन। अच्छा, ई बतावा बाऊ, तू ठीक हया न? हाँ पतोहिया, हम ठीक है। हाँ, तो रह दे, तू ठीक है, चला फिर बाद में ना, बाद में मुर्गा आई। लेकिन हम सोच रहे पतोहिया, तोर मन रहा है इतना बताओ, अब तै का करबे, तोके मुर्गा ना खियाए पाए हम। ए बाऊ, रहे दे, फिर बाद में खाई जाई ना। हाँ? बाद में खा लेवल जाई। चल ठीक है पतोहिया, तै कितनी नीक है, बताओ, कितना सोचत है तै हमरे बारे में। अरे बाऊ, अब लेके उड़ गयल तो जाए दा, उड़ जाए दा, लेकिन बाऊ, कत्तो अगर उतरी तो साइकिलिया कौनो पइहे तब? अब पइहे, मिले को तो किसन मिले, ना मिले को तो कहाँ से मिले? हाँ, चला जाए दा, ऐसे जान है कि हेराई, समझ ला कि जुआ खेल गईली, हेराई गयल। हाँ, अब का करी पतोह, जौन होई गे, होई गे, जाए दे। का करबा बाऊ, अब जवन बीतक रहल तवन तो बीतिए गयल। अब लेकिन अफसोस तो बहुत बड़ी बाटे कि हमार आज मन रहल है, हमें मिलल नहीं। का रे पतोहिया, जाते एक लोटा पानी लियाउ देता। ए, पानी ले आई? हाँ। हाँ, ठीक है बाऊ, बैठा, हम लेके आवत ही। हाँ, ठीक बा। ठीक है। एकदम एके बेवकूफ बनाए दे, मान के गप से। हाँ, पतोहिया। ए हो, ई बताबा, पहले बात ज्यादा जिन बोला, समझ में आयल कि ना? मैक्सिया काहे ना लेके अइला हमें? ये का टेर्रात है रे, यहाँ काहे? पतोहिया हमार सुन ले कि ना? पतोहिया सुने हो ना, हमें मैक्सी चाही। अरे, लेते आए ना, 1500 तू है सामान तहार रहा। 1500 का रहा तो ओसे हमसे ना मतलब, लेकिन 1500 का रहा चाहे 16 को, तू हमसे कहला ना, तोर हर मनोकामना हम पूरा करब, काहे ना पूरा करते, हम पूछत है, आधा सामान लियो, आधा काहे ना लेके अइला? अरे, कुल लियाइब रे पतोहिया, ते काहे घबरान है? तोके बिना काल जा पेंशन वाला पैसा बा हमरे खाता में, निकाल के लिए तुरंत तोके हम मैक्सी खरीद के लेके आइब ना उधर से। हाँ। हाँ। लेकिन तबो तू हमरे साथे बहुत गलत कइले है, बताइ देती। अरे बाप रे पतोह, तोहरे साथे हम कुछ ना गलत करे है। हाँ। तो मैक्सी लेके आइब हम। हाँ। हाँ, अम्मा पतोहिया गई बाटे पानी आने, देखा कब आवत है, कब नाहीं आवत, कहत रहे। पानी आने गइले पतोहिया तोहार? हाँ। तो जा, हमें ना, हमें मैक्सी चाही, हमरे रात में गरमाला, हमें मैक्सी तोरे मारी बेचे हम साइकिल आपन हर चीज को करे हैं। बाबूलाल। मैक्सिया दे दिया, लेकिन हमें मैक्सिया चाही रतिया में पहिरे बिना ने, और रतिया में पता मैक्सिया जब पहिरे, जब तू मिले अइबा ना, तो ऐसे भरा पारी बाबू, तुहे पकड़ ले, बड़ा मजा है। कहो बाबू, पैसवा का भइला बाबू? कुछ ना, कुछ ना, छोड़ दे, काम मारा ऊपर जा रहा है क्या? मैक्सी कैसन कहा थे? हाँ? कैसन मैक्सी रे? कहाँ मैक्सी कहा था? हाँ? ये बतावा। अरे मिक्सचर रे, मिक्सचर मशीन। मिक्सचर मशीन ना, पूरा साफ साफ सुन ली है कि ये पैसा के तुम मैक्सी लेके आ रहे हैं। नहीं, हम कुछ ना लिया है। ए, बताओ, बताओ, का लिया? छोड़ दे, कलवा पिरात रहा का? जा, घाव लगा था। तोरे बहुत घाव लगा था। आय, तोरे बहुत घाव लगा था, हुआ? ए, बाबू, पकड़। बाऊ ना, बाऊ, बाऊ भतार भाई। छोड़ दे रे। ए, एकर भतार भाई हा तू, आय? अरे देख, अब गलत कहा देता है। गलत ना है, सही कहत ला हम। हमें छोड़ा। सही बतावा, पैसा का भयल? पैसा? पैसा हेरा गया। साइकिल का भयल? साइकिल ये हेरा गया। हमें हमार मैक्सी चाहिए। ले, हेराई गए रहे। ये बतिया बताओ। ये हमारे बिना लिपस्टिक लिया ला ना, पाउडर लिया ला, क्रीम लिया, 500 रुपया लेके साइकिल लेके आइने, फिर दोबारा है ना साइकिल छुच्छे, और साइकिल ना रहा इनके साथे, काने साइकिल बेच के तुम्हें सामान लिया बोली, मैक्सी हुए मांगे अली रात के पहिरे वाले ही हमसे प्यार करे ना बाबू। आय हमारी माई। अरे इनसे पूछ। अरे बुढ़वा। मरवावा था। हम भागे, हम जाते। मरवावा था। ए बुढ़वा, यही रहा। फेंक देहली थरिया बलम। अरे राम राम, आज तो भगवान कसम मेहरारू हमार एकदम खुश होइ जाए। हैं? अरे ई तो बुढ़वा जौन टुटही मटही साइकिल दे दे हमने, खड़ा ना होते करे, टांगे ना हो। कहाँ गऊ हो बाबू? ए करेजवा, दिलजनिया रे, ए देख का लिया है। आज देखे भगवान से एकदम खुश होइ जाए। हाँ, तो ये अपने मेहरारू के ना पीछे बैठा के घुमाऊ। बुढ़वा डंडवे वाली साइकिलिया ना देस, ना डंडल पे बैठा के। अरे माई, ये साइकिलिया यहाँ, ये साइकिलिया यहाँ कैसे आई? हे, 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 तोरे इतना हिम्मत, हमरे मेहरारू छुए, थोड़ा। हे, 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 पहिले अपने मेहरारू कर तू सुना। का? ई बतावा, 500 रुपया दे रहा अपने बाऊ के मुर्गा लियावे बिदा, ई मंगाए लिहिन लाली, लिपस्टिक, क्रीम पाउडर, तोहरे कमाई में ना आटा, जौन हमरे बाऊ फंसाए के रखले हईन। ई बतावा, जवानी इनका जियान होत रहा, जौन बुढ़वा रह गल हाल है। कहो, ये रह गला सुने के। अच्छा, ई बतावा, तोहरे जो बुढ़ऊ से हम आपन साइकिल खरीदे 500 रुपया के। का बुढ़ऊ? एक हाथ रन मुर्गा लेके साइकिल उड़ गए। हाँ? इते सरवा जो ना जितना हन कुल धूत बाजत। अच्छा, ई बता। अरे आदमी साइकिल करे बेचे का। हमें का पता तू कल। अच्छा, ई बतावा, तोरे चक्कर बिदा हम साइकिल खरीद के लिया और तू जो ना उनसे फंसी हो, जा धोखेबाज। तू हमें वक्त ना। जा, पूरा गांव नाक कटाए दू हमार ना। तू हमें समय ना देता, का करी हट्टा कट्टा वाने। बुढ़वा तो हट्टा कट्टा देखा तो सार जो ना कुबरी निकली हुए और घूमत टहरत बाटे, ओमा तो का देखा ना। इनके अंदर का एकदम चूस ना हो, टिबियाई गए हैं, बतावा। आ हमारे बुढ़ऊ खट्टा खट्टा देख के तू लाइन मारत हऊ तो। अरे तू ही मारा लाइन, तू ही मारा लाइन बुढ़वा के। हे खबरदार से चुप रहा, बाऊ है ना हमार, ठीक है? बाऊ है, बाऊ बाऊ का कहत हऊ? हाँ। हाँ? अपने बाऊ को ही लेके जा फंसाए रहा। यहाँ जी ना आवे दा। तू अपने मेहर के भेज के हमरे बुढ़ऊ से फंसवाए रहा। तोहरे खाली, तोहरे चक्कर में सुनत, तोहरे चक्कर में सुनत भैया। तोहरे चक्कर में हम खाली कुल सुनत हई। बतावा, बुढ़वा फंसी हो तू, हाँ? हमें लिपस्टिक लिया देना, हमें रात में पहिरे वाला चीज लिया के देना है, तो का करी? अच्छा, यानी कि लिपस्टिक पे तू जो ना फिदा हो जाऊ। देवे तैयार हो गई। हम साइकिल ये लेके चली बतैया। कहाँ लेके जावा साइकिल? 500 रुपया लियावा तब साइकिल लेके जाए। पैसा ना हो भैया, खत्म हो गया। का करे पैसवा कुल? तोरे मेहरारू लिपस्टिक देवाए रहे। देखा, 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 करे लिपस्टिक चल। तू तो हौली पी के सूत जात रहला है, बानियौरे जात रहला, बुढ़ऊ हमार कुल पूरा करत रहना है। बुढ़ऊ, एक काम करा, बन्हे लिया जा तू। नहीं, हम साइकिल लेके जाओ गाड़ी। नहीं, नहीं, बैठा के लेके जा। कहाँ जात है तू? हमरे मेहरारू ए, गोदिया निकाल। निकाल गोदिया। कहाँ गया? बुढ़वा गए, नहीं पहले मार। अरे, मुँह बावत का हऊ? अबे खींचा है। अबे जब लगे तब पता चले। ए, मामा, ऐसे ही अरे, भागा दिया। मारा, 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 एक मारा। साइकिल ना जाए। काहे साइकिल ना जाए साइकिल? साइकिल जाए वही ना। काहे ना जाए साइकिल, ई बताओ। साइकिल ना जाए, हम चलब तोरे साथे, चला। का हमरे साथे जवन गाड़ू? तोरे साथे अब रहब हम। हम चल। का? आज तोहरे हम तलाक दे दे, जा। चला। ये खड़े खड़ तलाक ना होला। खड़े खड़े हम तलाक दे थे, चला हो। हाँ, चला, कागज पर लगा दिया, जब हटा। नाही, नाही, चला, माफ कर दा, मैं माफ कर दा। माफ ना कर, तू जा बुढ़वा किया। अरे, तू छोड़बा साइकिलिया, चलबा लेके। कहाँ जाबू? अब तू ये घर में, तू जा हो, बुढ़वा किया जा। जो। माफ कर अब दा। जा, तू कहाँ रहा? माफ कर दे, माफ कर दे। बक, बक, निकल। हट, हट। चला, ए साइकिलियो हमार, और इतना हट, भले टिबियाल है, मजा तनी मनी मिलबे करी। चला, चली। चला। आवा। साइकिलिया पहुँचाए काई? नहीं रहा तो चला, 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 आवा अंदर आवा। चला।